ई तहार भैंस 10 बजे बियान यहाँ का हम लेबे? यहाँ तोका हीरोइन मिल जइहैं। हीरोइन के बात ना है ना यार, 10-10 बजे बियान यहाँ तहार भैंस एका हम लेब ओब ना। तो जाते हैं ना तू। हाँ, बताओ, तोरे बताओ। साथ बहुत भैंस बिका हुआ है ये गाँव में, हेर लेबे। जा। हम पा जाए, बताया जा। अरे तोका का पता है, बहुत हेर ली तो 20-25 हजार में पाई जा। ई चौरस्ता लागत है, यहीं रुकी तो बताई। कहूँ आ हो? हाँ, भैंस बिका हुआ है? हाँ, के हो? आवा यार, हियाँ आवा। भैंस वैंस ता बिकाती है कि ना कोई हमन से? हाँ भैया, बिकात तो है। अच्छा। हाँ। यार, तोरे के यहाँ बड़ा भैंस यहाँ बहुत राखे है, कैसे खवावत है? कैसे बेचत है ई सब भैंसिया? भैया, देख। तू आपन दाम बतावा भैया, तू लिए आया है। भैया, हम पहले देखब तब बताउब तहार भैंस। हाँ, ठीक है, देख लिया, देख कौन भाई। देखी, सही तो लागत यह यार, तहार भैंसिया, यह डेंजर लागत यह है। ई का बा? बड़ा किचड़ा है यार तोहरे हियाँ तो। अरे राम हो, ई का बा? देखी, ई तो भैंसा है यार, पड़वा आटे। हाँ। अरे, ओकर ना ले पउबा। काहे का ना ले पाउब यार? ओकर ना ले पउबा, ओका हल्के में ना समझे। हल्के में यार, हमहू ना, नहीं, हल्के के बात ना करा करा, बहुत पैसा है हमरे लगे। तू हमका हल्के में लेता यार, साइकिल से आए, हमरे पास बुलेट, अपाची, फॉर्च्यूनर, थार सब बाय, लइके आए साइकिल, लेकिन हम कमजोर ना समझा। हल्के में ना ले यार, 2 लाख का ही है यार, ठीक है, सबसे महंगी है, जितनी बैठी है सबसे महंग। अरे भैया, तू तो यार इतनी और एक नंबर का लौंडा है, बहुत तगड़ा काम करत है। अबे पहले हमें देखे दे यार, बेचे वाला दाम बतावा, जौन पसंद करब ओका लेबे। हाँ, पसंद करब, चाही जौन। हाँ, दाम ना बताई के हार्ट अटैक देवावा यार। तोहरे हियाँ इतना किचवा हले, इहो मस्त लागत है। ये सीधी यहाँ एकदम डेंजर यहाँ। जौन लागत हो ओका बताओ, कौन कौन लागत यहाँ? ये देत है। ये देत है? हाँ, एक ही वहारिया बैठी बा। देखिए। अरे लतई हुआ, मारबो करे। यार, एक वो थाना देखी ना, तबे लेबे। भाई, यहाँ देखा। अरे मार दे यार, छुए ना दे उ। भाई, लागत है एकरे दूधे ना है ना। तबे तो यार, एकरे ना है ना, कहाँ दुधवा दे बतावा, का तो दिखाते ही ना है ना। अबे खड़ी करी तबे दिखाए यार सब। अब बैठी आपको परेशान न करा, बैठी रहा जाओ का। नहीं तो उड़ जाए, मारबो का, खूंटा उटा तोड़ डाले। भाई वाली यार। हाँ, वो देख। कैसे बा ई वाली? 50 लीटर एक टाइम देत है। 50 लीटर उटर के ना है, सबसे बढ़िया भैया, वही वाली जोन बैठी है, वही दाम बतावा। बोला, 20-25 हजार रुपया में लेत हो, बतावा, दई दा। ए, देखा, 20-25 के जा, पक्की पड़ियो न पउबा, ठीक है? रुपया देते तब हो यार, 20-25 हजार रुपया जानता है, कमाबा 1-2 साल लाग जे। यहाँ 6 महीना में दूध बेच जी थी 25 हजार का, ठीक है ना? बताओ, बताओ। बड़ा। जैसे आया, जौने गली का आया, वही गली चला जाया। यहाँ 25 हजार के बात ना करे। ए यार, ढेर डिंग डांग ना बोला यार। डिंग डांग ना करता ही, सब हमारे आई। जा। सार जितना छोट है, उतना ही खोट है सार। जा। बड़ा हरामी यहाँ सार, एकर ओकर पलहवाई कौनो खान। ए यार छोटू, यार कुछ सोच समझ के यार दई दे यार। का को कुछ सोच समझ के दई दी? अबे यार, हमहू इंसान है यार, दई दे भाई यार। ओकर हमहू जानते इंसान है। लई जावे यार, दूध खाब पियब रहबे यार, खवा दे तोरे भैंसिया, तोरे भैंसिया यार भैया, तोरे भैंसिया खवाऊ आऊ खूब। नहीं यार भाई, हमहू मेहनत करी थी यार, इनका सब चराई थी, खवाई थी यार। अच्छा है, उ का बोला थे, यही जोन लागत है, का दई दई वाली, ई वाली देबा, ई वाली भैंसिया देबा? कितने के लेबा एका? एका चला तोहरे ता हम बताई। हाँ। 20,000 लगा देत ही, देत हो सट्टनी निकाल के देत ही। दी? 20,000, जा, चला जा, 20,000 का ही भैंसिया है। अरे यार महाराज, तोका यार हम घर दुआर आपन दई दी का? यार, 20,000 के बतावत हा, गजब मनइया। यार, कहूँ आपन घर दुआर न दे दे यार, कहा यार, भैंस या यार भैया, 20,000 का बदली 25,000 लइ ले, 5,000 बढ़ा देत ही। जब बतावत ही तोका हम 25,000 के एक साल में दूध बेच ली थी, तो बतावत हा तू यार, 25,000, 25,000। तोसे ही सौदा उदा ना हो पाए, जितना छोट है उतना खोट है। तू जा, जौने गली का आया हो, गली चला जा। अरे बताओ जाता। 25,000। फालतू हल्के देखा था, किचड़ा सिचड़ा लाग गया, कहानी कहाँ बोनी रह गया, सारे फटीचर। जा, चला जा। एक कबाड़ साइकिल लेके आया, बतावत है बुलेट लिया है। बुलेट ना, थार है, तोका का 25,000 लगावत है। चला है, बहुत बड़ा हुआ ना, जा। बड़ा दिन खराब होइ गया सारा आज तो। चली भाई घरे।